लियाओ तुहू खा वड़ैया भर। हमार दुख तोहरे नाहीं समझ में आवत। हर घड़ी चुआ, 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 चुआ लगाए रहत हू। जतना दूध नाहीं देतू, ओतना हमार कान खाई लेतू। आज कसम खाई के तुहें बतावत ही, जैसे विधाता हमार नाहीं सुनत हा ना, वैसे तू हमार नाहीं सुनतू। का बताई, तनी देर ई समझा करा कि शरीर से नीमर आदमी है, गोरू बछरू में लेट हो सकत है। घर मा चूल्हा चौका कुल हमरेन जिम्मे तो है, और मोटकई भैंसिया कुछु करत नाय। हम का बताई विधाता, अब मिल जाते कौनो दिन तो तोहार गोड़वा पकड़ के रोइत बहुत ज्यादा कि कवन यस जनम तू हम्मे दई द्या। बहुत परेशान होइ गएन। अकेले केतना हम कई डारी, एकठी बियाह अधेड़ उमिर में लायक करौबो भया, तब वहू मा हमरे जीवन का सुख नाय बाय। ना उ कौनो टहल करे, न कुछ, तैयार भय गुड़ुई खन बैठिन रहत। एक बात बतावत जा भैया आप सब, मेहरारू ओहरारू दुइ चार महीना सजी धजी बैठी नीक लागत ही। जब कभो जीवन में कौनो काम बूत न करें, तब नीक लगिहें या दुश्मन देखइहें? आप सब कमेंट में बतइहें। बड़े दुखी अही हम, आप सब बतावें का कई डारी हम। अबे सुबेरे से टहल गिनाए दिहे ना, तो तोहरे सबके पैर के नीचे से जमीन खिसक जाए। सबेरे उठेन 4 बज के 40 मिनट पर, बर्तन माजेन, चौका लगाएन, दुआर मोहार बहारेन, चाह बनाएन, पाव सियकेन, लइ गएन मैडम का दिहेन, जगाएन, उनका खवाएन। तब तक ये माई पूत कचर कचर चुआ चुआ लगाए रहे। लेरुआ भुखान रहा, गाय भुखान रही, आएन इनका चलाएन खवाएन, दूध निकारेन, घरे दई के आएन। कहेन, "जा बछउआ बाँध ला, हमार सांस फूल गया है।" तो कहत है कि हम काम करे बदे ना आए ही तोरे हियाँ, कई पाओ तो करो, नाई ना कई पाओ तो छोड़ देव तुहूँ। भला बतास घर चलत है? हम वह रोवत ही कि एक बात बतावा विधाता, अधेड़ उमिर मा मेहररुओ देहा तो यस देहा। दुनिया कहत है देर आए दुरुस्त आए, लेकिन हमार तो देरी से देहा, दुरुस्तो न देहा। तो तोहार पूजा करी हम कि तुहसे शिकायत करी? हाँ बेटवा बनवारी, केस गइया के लगे बर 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 लगाए हा? घरा में नाय बोले पउते का, जौन आए के गइया से बतलात है? पहिले तो अकेल रहत रहे मान ल्या, तो नाय बोले बतलाए वाला कोई रहा, अब तो मेहररुआ आइ गे, खूब बोलो बतुआओ। यऊ आई गई हमरे जले पा, नोन घसरे। पाए लागी काकी, गइया का खवावत ही रागनी गाय गाय। खूब नीक मजेदार चुटकुल्ला गौनई गाय के तब गाय का खवावत ही। काहे से मोर काकी, मोर जिंदगिया ना बियाहवा के बदिया से चुटकुल्ला बन गए है। लोग चुटकुल्ला कही कही हंसत हैं हमरे ऊपर। कैसे चुटकुल्ला बनि गए बेटवा, हम नाय समझेन। का होएगा? मेहररुआ तहार हंसमुख मिली है ना, तो ऐसे आपन दिन भर दूनो परानी हंसत बोलत होब्या। अरे वो चुटकुल्ला नाय काकी, हमार जिंदगिये चुटकुल्ला बनाए दिहिस। आज 7-8 महीना होएगा बियाहे क हमरे, वह आज तक अंगना मा झाड़ू नाय लगाई, भित्तर मा झाड़ू नाय लगाई, चदरा ना झरियाए के बिछौती। और का बताई, एक कप चाय ना जान पाएन कि केस बनावा थी। अकेले जीवन कटत रहा माई के चली गए के बाद। अब सोचन बियहवा कौनो मेर काका पित्ती हमार कई देहे यहाँ, तो तनिक एक रोटी के हमें सुख होइ जाए, लेकिन मजाल का वह, आज तक हम ओकरे खाना के स्वाद ही न जानेन। करत करत हमार एड़ी घस जात है काकी, और ई दुख 4-6 महीना दबाए रहन, अब नाय दबात है काकी, करेजवा हमार फाटत है। घरा करी, गैया करी, खेतिया बरिया करी, का करी? और जैसे डंडा लइके मास्टरवे तैनात रहत हैं, लड़िकवन का एहर सोहर मूड़ी नाय करे देते हैं, वैसे वो तैनात ही काकी। दिन भर टहल करी थी, संझा के देहिया बूँकि देत है, कौनो बात बोल देई थी तो। ई का कहत हा? दुलहिनिया टहलिया नाय करते? हैं? कौनो टहलियो ना करत, तू कुल कई के खवावत। हम तो रहेन ना भैया, नैहरे गए रहन। अब तोहरो भी एक गलती है कि हर घड़ी भीतर बंद केहे मेहरारू के लगे घुसरा रहा थ्या। अब हम सब ई जानी थी कि अपन दूनो परानी अंदर खुश हाँ रहत हाँ साथे, त बीचे में का करे कबाब में हड्डी बने जाई, हमें सबका नाई पता। और ई हड्डिया बूकि दे के मतलब ना समझन का, मारबाउ करत है तुहें। कुल टहलिया तुहिन से करावत है, कहि दियो अब हम ना करबे। शुरू शुरू में तू ना जानत रहे एक बारे में, तो हम बताई देन, कहि के दिखाई देन कस टहली होए के। अब करो तू, अब केस हड्डी बूकी जात ही तोहार। और का शौकियन करी थी हमार काकी टहलिया? शौकियन नाई करी थी हम। हमरे ऊपर ना बहुत दबाव, बहुत कसाव है, हम तुहें का बताई मोर काकी। अगर एक काम कम केहे रही थी तो बहुत मारत है। काल ओके हम धोती ब्लाउज धोए देन, पेटीकोट नाई धोए रहन। भगवान कसम खाए के बताई थी कि संझक देखी जब धोती के पेटीकोट नाई धोवा है, फिर जैसे पेटीकोट पटक पटक के धोवा जात वैसे हम्मे पटक पटक के बूकि दिस। आज सुबेरे उठ नाय पावत रहन, कौनो मेर घर का टहल केहेन। अब आए के गाई से आपन दुख रोवत है, ये नहीं गौ सेवा में बाझा ही काकी, सुबेरे से हम बहुत परेशान है। हाय रे दैया, यह मेहरारू आय है दीदा का चप्परी। का बताई का, तोर काका केस बियाह कराए देहे तोर। आजे बताई थी उनके, नीक सूख लड़िका हमार ओके जिंदगी रेगा कइने। पहिले रहा मने तू अलग रहत रहा भले, लेकिन खाब पानी हम सब कई देत रहे। अब सोची थी कहाँ मेहररुआ आइन गया है, तो हम सब नाय ध्यान देत। अब बेटवा के ऊपर हमरे यह मुसीबत है। चला बेटवा गौ सेवा करे रहा, भगवान कृष्ण गौ सेवा करत रहे, तब देखा कितना अच्छा ऊ भा उनके। देखो काकी, गौ सेवा तो हम बचपन से किहेन, और कृष्ण भगवान अगर गौ सेवा किहें तो उनके पास 16,000 रानियन के संख्या होइ गए, इतनी गोपिका, इतनी मेहरारू उनके रही। लेकिन का भगवान, मान ला तू ढेर के गाय चरावत रहे तो हम दुइये चराएन, नाय हमें 16,000 दिहा तो कौनो बात ही नाय, नहीं एक्कै ठी जवन दिहा वह गति के देहे होते, नीक के देहे होते। यह करेजा फरनी तो न दियते कि एक दिया के करेजा फाटै लागा है हमार। मोट के गोर गोर गुड़ुई या सजी धजी बैठी रहत है। हर घड़ी जब बोला तो कहे पहिले अपना मारे पीटे, ओकर बाद कहे अपने भाई के बोलाइ देब, जौन बचा खुचा हुआ उनसे तुरवाइ देब। अब बताओ काकी कैसे रही हम? हाय राम रे, चलो आज दुलहिनिया का हम समझाई थी, आज समझाइबे, तू दुख न माना, तू गौ सेवा करा। काल जन्माष्टमी है, आज गाय का नहवाए धोवाए दा बढ़िया से, भगवान का खुशी होए, हो सकत तोहार समस्या यही गौ माता दूर कइ दे। ठीक है काकी, यही के ताईं तो गौ माता से रोई थी कि गौ माता हो, अपने कृष्ण भगवान से कहि के हमार दुख दूर करावा, या तो हमरे मेहरारू का भगवान अकिल दई दें, या हमरे देही मा ताकत ही दुई गुनी कई दें, हमरे जांगर बढ़ाई दें, जौने हम कुल टहलौ कैली और मारौ खाइली, और नाय हमरे मेहरारू के सोच बदल दें, उ कामौ करावे और मरबो न करे। नाय मोर काकी हम न जीबे, बताई तुहें बात साफ। ना, ना, सब समस्या दूर होए चली। तोरे काका निमहुर काटू क पहिले पूछी थी, कौने नंगा घर मा बियाह किया। भैया लोग, आप सब अगर हमरे जस दुखी होइहैं तो कमेंट जरूर करिहैं। अरे कमेंटवा वैसे क्या, वैसे क्या, हम मेहररुआ से दुखी हई। अब एक बात बताई आपका, वीडियो कैसे रहत है हमार कमेंट मा जरूर बताए देवा करा, लाइक कमेंट और शेयर करब ना भूला करा। हम इतनी मेहनत कइके बनाई थी और अपना एक ठी लाइक कमेंट करब ना चाहते हो।